पता नाहीं सरवा, कहिया हम साइकिल चलावे सीखब। जब जब सीखे जाइत है, तब तब यही हाल होत है। नाहीं, नाहीं, इतना जल्दी हार मान जाब, तब तक सीखे न पाइब हम। बात तो सही है। फिर से चलाइब। साइकिल के ब्रेकवै नाहीं सही बा कि साइकिलिए नाहीं सही बा? हाँ? जीजा के बुलाई, उन्हीं सिखइहीं। पर जीजा आज सुबेरहे से नाहीं दिखात हैं, जाए द जिन दिखाए। बाकिर जीजा आए होतेन त रच के सिखाई देतेन कि कैसे चलाई जात है। चलत है अपने से सीखब, जाए द, केहू से न कहबै। एक दुइ दइया गिरब त, लेकिन सीख त जाब। हमहू लेहब, तूहू लेहब। का सड़ुआइन, अबहीं तो तू अरे एकदम जीजा। हथवा गोड़ हमार तोड़ देतू। अच्छा भवा तू आई गया। काहे के? अबहीं के लेके हुईं गिर गए रहे। अरे तो तू हमार साइकिलिया तोड़बू का तू? साइकिलिया ना टूटे तोहार, ई ना पूछा था सड़ुआइन तोहार हाथ गोड़ टूटा कि नाहीं टूटा। साइकिल के ज्यादा पड़ी बाटे, सड़ुआइनी माने कुछ नाहीं ना। सड़ुआइन, हम जानत है कि तोहार हाथ गोड़ नाहीं टूट सके। जानू, लेकिन साइकिल जरूर टूट जाए। कैसे हाथ गोड़ नाहीं टूट सकत? यही के नाते ना कि तू का कहियत, अगर ए पर बैठ जाबू ना, एक तो हमार बच्चा साइकिल पंचर होइ जात, बतावा, बनावे मालूम है, बनवावे 3 किलोमीटर दूर रामदयालगंज जाए के होत है। यही के नाते तू न सीखतू सही रहत, जौन चीज रहा है हमें बताई देवा करा ना, हम लेत आइब जाए के। नाही ले बदे ना, जैसे तू रहबे नाही करता तो हमरा मन कही देता साइकिल चलावे के, बजारे उजारे जाए के। नाही तो तू जिन सीखा, जानू। ए जीजा, सिखाए दे रच के। इहे तू कहे के ना जीजा हम हया, अब एकलौता जीजा है, अपने सड़ुआइनी बदे इतना नाही कह सकते। ये फंस गया। अच्छा, सीएम। ठीक है, गइले। चला, आज इहे लागत है, वही सरवा कवा बलि के बकरा बन गए। चला। हाँ, चला। तूहू कहा थे पिछवा बैठ जाता ना। अरे, पहिले सीख ले चलावे, फिर पिछवा बैठाऊ। चला। जैसे तू बैठा रहबा तो थामे रहबा ना, गिरब ना। अरे, अरे, हम पकड़े है, जाए दा, हमरा हाथ गोड़ ना तोड़े का। चला, जाए दा। पकड़े है, हाँ। पकड़े है ना? बैठा, पहिले बैठबू तब ना, पकड़े है हम, बैठा पहिले, हाँ, बैठू, बैठा, अरे। अबे साले। मतलब आराम से बैठा, इतना हुमुच के बैठबू तो जनते हो, पता चला ई चचिसिए टूट के जमीन में धंस जाए, आराम से। तो जैसे जीजा हो, हाँ? तोहसे एक साइकिल और एक लड़की नहीं संभालत है। तोरे दीदी के आज मालूम है, 10 साल से संभारत है और बतावत हो कि एक लड़की नहीं संभाल सकी था। 10 साल से कैसे? दीदी के बियाह के तभी 4 साल हुआ है। मतलब 4 साल में हमार जान लो कि 40 साल समझ ला होइ गए एक तरह से, लेकिन तू ना समझू, बैठा, आवा। तू ना बैठवा? अरे तू संभरी ना पावत हो, हम्मे बैठाइबू, पता तू नहीं कहाँ। पकड़े रहा ना जबर से। आज फंसाइल है, आज कैसे, कैसे? हाँ, चला, पकड़े है, हाँ, बैठा, अब की पकड़े रहा, अब की ना गिरे देब। हाँ, चला, चला, हाँ, घुमाओ, घुमाओ, अरे घुमाओ, ओ हर मड़ई में जिन घुसाई दू। हाँ, हाँ, ले चला, ले चला, हाँ, ले चला, ले चला, हाँ, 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 अरे ले चला। जीजा, ई तो हाँ, ले चला, ले चला, अरे, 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 बाहर निकला, बाहर निकला, कहाँ मड़इया में घुसाए जात हो? तू हो ना जीजा, देखता उखता नाई, जानबूझ के लड़ाई दिए, जौने हमार कपार फूट जाए। उहै कहावत कहा गया, उल्टा चोर कोतवाल के डांटे। ई पहले बतावा। कोतवाल के डांटे चोर? ई पहले बतावा, हाँ। हैंडल के पकड़े रहा? हैंडल हम पकड़े रहे, तो पीछे के पकड़े रहा? अरे, मतलब का कही जा, तो तूहू का जब बोलत हऊ, हैंडल तू पकड़े हऊ, जौनी ओर लेके जाबू, वही ओर जाब ना। तो तू जानबूझ के ठेलत रहे ने, पीछे से ऐसन लगा हमके कि केहू ढकेलत ताटे। एक काम करा, हला तू सीख ला, हम तई जात हई ने। ए, नाही जीजा, ऐसे मत करा, हमके साइकिल सीखे के बाटे तबऊ। गजब का, एके बताई, एकरे पाले पड़ी। चला, घुमावा साइकिल। चला, आवा। चला, बैठा आपकी। कहत रहे जीजा, पहले कैंची सीख लेई का? सीख ले। चला। मोट बुद्धि, मोट दिमाग, चला। मोट शरीर। पकड़े रह ना। हाँ, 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 चला। चला। अरे, तो पहले गोड़वा दूनो डालबू, तब की चलबई करी पहले। पहले दूनो गोड़ डाल के ट्राई कइले। कैंची कैसे सीख जात, नाई जनता का? कबो साइकिल वाइकिल ना चलाए है का तू? हम डायरेक्ट ना गद्दी सीखे रहे, तब छोट साइकिल लिया है, या देखा या, चाहे तो साइकिलिया पार कइ दे ऐसे ही हम। एकरे वजह से जानू, हम्मे कौन जरूरी हो कैंची चलावे? चला, तू ही सीख ले। हाँ, चला, चला। अब की पकड़े रहा, अगर अब की कतो गवा तब तू जान लिहा जीजा। एकदम न जाए, चला। कि हमें साइकिल सीखे के बा, काहे कि स्कूले जाई थे, पैदले जाई थे, और जब स्कूले साइकिल सीख लेब तो स्कूल लेके जाओ। हाँ, हाँ, पीछे से पकड़ा। अपने घरे जाबू तब उहाँ साइकिल खरीदवाई लू का, हमार थोड़ी लेके जाबू। जब जाए को होई स्कूले तब देखा जाए, सीखे को सीखा, नहीं जाई हम। नहीं, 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 पकड़ा, पकड़ा, पकड़ा। No, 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 no. जल्दी निकाला, बहुत तेज से धंसा बाटे गोड़वा में। ऐसन जनात है, बैठी हो आराम से। एक काम करा, तू साइकिल सीखे के रहाई दे। ई तो हौदी भरा ना रहा, नहीं तो वहाँ तोहर तो सत्यानाश हो जात। लियावत हो, पहले ई बतावा, का? तू ब्रेक ना रहा का तोरे हथवा में? ऐसे ब्रेकवा मार ले, एकदम चापे चली आऊ। ब्रेक मारे रहे, तू जानबूझ के ठेला के जब हम हौदी में गिर जाई और साइकिल ना चलाई पाई। गजब तू तो हऊ, न आगे जाए देत है न पीछे। वही कहा ना आगे हो गए कि आगे चलबा दांते काटब, पीछे अइबा लाते से मारब, वही बात हो गई तोहार। बताओ, हम ठेल दे तोहरे ई नाई। अब ये ब्रेक हौ, ला, ठेला तनी देखा, ठेला जाए, आगे जात है। हाँ, त जब ई नाई, अब है, अब चला ब्रेक दबावा हाँ, तू। हाँ, चला। ला। हाँ, ला। जाता आगे? हमसे नाई जात ना, तोहसे तो चला जाए। तू जानबूझ के ठेला हमके, हम ना जानी तो हमके साइकिल सिखावा। अबहूँ तू सिखबो? हाँ, तो काहे के सिखब ना? अरे, आदमी एक दइया गिरत है, दुई दइया गिरत है, ओकरे बाद सिखाई जात है। एक दुई दइया पे गिरबे करब। चला, पकड़ा, अब सही से पकड़े रहा, बताई देत है। का बताई, हम तो परेशान आज होइ जा। जीजा कहत है ना, बैठ जा तो हाँ। हाँ? तो हाँ, बैठा। अरे नाही, एक दुई दाईं देख चुके, अब हम बैठब ना, तू ही बैठा, चला। हाँ, तो पकड़े रहा सही से, चला। तोहरे नाते हम गिर गिर जात चला, चला। हाँ, चला। चला, चला। अरे, जीजा। कहो हाथी हो, बुढ़ऊ का कैसे के चलावत हौ? और तुहू होइ गए भैंसा एस, तब वो उनका साइकिल का लेके चलत हा? आय? ई जीजा के साइकिल हौ ना? जीजा के हौ ना, बुढ़ऊ के हौ, जीजा चलावत हन खाली। हम्मे का मारत हौ? अब नहीं ना मार सकत हौ, गजबे हौ तू। हमका काहे मरही, गलती तोहार हो, तो हमका काहे मरही? कुड़त है यार, तोहर ना समझ में आओ, बहन एक खेकर तीली या कुछ भी वह टूट टट जाए, तो कहना पर ये समझ ना आवता। हे भगवान, कुछ ना करा त तोहसे मार खा, इनकर कुछ काम ना करा त। का, का? ए दीदी! अरे, तैके समझे के चाहे ना कि हाँ, दूसरे साइकिल ना छुई, तो काहे छुअत हई? कैसन दूसरे का जीजा, हमार दूसरे के हन का? तो उनका ना साइकिल हव, बुढ़ऊ के हव। कैसे उनकर ना भा, बुढ़ऊ के सामान उनकर ना का, बुढ़ऊ अरे, तू सब बहस जिन करा, त हम खड़ा कर दे, बाबू के साइकिल जाए जाता। हमसे बहस करबो, इतना काम कहा उतना करबो। दीदी, जीजा जानबूझ के लड़ाए न जाने। अब आए हौदी में लेके गा रहन, गिराए रहन। साइकिल तोहरे हाथ में बा और जीजा जानबूझ के। ऐसा लागत जात है पंडित बन के एकदम शांति से चला जात है, यहाँ का होत का नहीं। मतलब अब तोहार का होत का नहीं, मतलब हम झगड़ा बतावा जीजा, सही सही बताया। का सही सही बताया? कहा था हौदी में गिराए रहा है? एन जानबूझ के गिराए रहन। अच्छा ई बतावा, अगर तू ड्राइवर हऊ, हाँ, एक्सीडेंट कराई देबू त गलती केकर भा? तो अब है नौसिखिया ड्राइवर है ना, पीछे पकड़े वाले के समझे के चाहे ना। तो नौसिखिया ड्राइवर के तो इहो तो चाहे कि ये इकट्ठे हम हाईवे पर न उतारी। हाईवे कहाँ गई रहे? हम तो हाईवे गई रही। नहीं, हाईवे पे नहीं गई रहे। अरे समझावे के मतलब हमार कहा थई, जैसे अब ड्राइवर ये रही ना, हम तो पीछे से पकड़े रहे, ये नहीं ब्रेक मार के रोकल चाहे ना, अब हौदी में गिर गई तो हमार कौन दोष है? पीछे से पकड़े रहा तो पीछे से खींच ले जाता। हाँ, पीछे। हाँ, हाँ, बोला। ये नहीं, नहीं पकड़े रहे, साइकिल पकड़े रहे हम। साइकिल साइकिलिया पीछे खींच लेता ना, आगे जावे नहीं कर साइकिलिया। गजब तू बतियावत हऊ। ए, जानबूझ के गिरा देहन हौदी में, हमार गोड़ एकदम टूटे टूटे से बच गया। भगवान, कहाँ गोड़वा तोहार लिया तू धई ले? हे तो बा। और जैसे कि ना घरे काम धंधा करे बा, साइकिल ना सीखे के बा। अकरज के सीखत रहे, स्कूल जाए के रहत तो सही रहत। हाँ, अब बुढ़ाई जाओ तब जाओ स्कूल ना, बुढ़ाई जाओ तब जाओ। का सीखत रही रे? साइकिल सीखत रहे। साइकिल कहाँ सीखत रही? हम बुढ़ाऊ खा, अब देख काहे कुछ भाव है ना भंगर गई पकड़ के। यही कैसन खड़ी है? अरे, रुका त बतावत है इन्हें सबके हम। उहे आवत हन, उहे आवत हन, देख पहले। हाँ, त का करही, साइकिल रच के ना सीखी, उनकर साइकिल ले हैं त जहाज खरीद ले। ए यार सुना, जवन हाथी किनाई जाए के ऊपर बैठ ही गए ना, गद्दिया का हाल भाव हमरे, हाँ? हाथी है? करे, ई तै पहले बताओ, जब ना है अगर हाथी त का करे हमार साइकिल छुए तै, हैं? उ तोहार साइकिल है, तोहरे नामे लिखी बा, उ जीजा के साइकिल बाटे। जीजा तोहर कहाँ से आई है ना? बिलाइत से आई है का? और उ साइकिल हम खरीदे रहे, कबाड़ वाला बेचत रहा, ओसे हम लेके ओके बनवाए, कितनी बढ़िया बनाए, और ओकर गद्दी निपोर दुहे तू, हैं? उ पहिले से टूटी रही, हम ना निपोरे। हाँ, बतावत है उ। के साइकिल चलावत रहा? हैं? के? इहे तो चलावत रही कहत ना, और ओकर बाद गद्दी ओकर ऐसन तोहार साइकिल ना लेहे रही, वहाँ वो लड़का रहन गाँव में से नहीं, उनका साइकिल लेहे रही। हाँ, सही कहत हऊ। और ओकर गद्दिया कैसे नाश भई हो गई? अब तू जाना। जाने, जे चलावत हू जाने। हाँ, सही कहत हऊ। ओप्पा का कह जाते तब भैंसी के गाड़ ओप्पा पड़े, तू का होए, तब फाटे और तू टेढ़ न होए। तोहार भैंसी गाड़ हो, भैंसा गाड़ हो, तू जाने, तोहारे पर, दूसरे के ना पर तो। हाँ। पतोहिया देख, जानत ही तई कि हमार जब साइकिल केहू छुअत है तो हमार मूड एकदम जान ली अपसेट होइ जात है। सही बुढ़ऊ तोहार साइकिल ना ले रहे, गाँव में का रहे उनका ले रही। तोहार ना ले रहे, तोहार ना ले रहे। देखी मने ओकर साइकिल ले रहे। कवन आखिर छुए हमार साइकिल, लेकिन ये खड़ी रही तो वही कैसे चली गई? अब हमें का पता, तोहार साइकिल तू जाना। भुलाए उलाए के होगा। अच्छा चल ठीक है, ई कहत रहे पतोहिया, सरसैया में खदिया छिटान। के कह रहा? अरे प्रदीपवा कहे रहे। तो हमें का पता, जा कौन से पूछ ले। कहाँ गए हम? और कहाँ गए? ओहरे गए बताओ। आज नहीं हम लती जाइबो करब। बहका दे, बहका दे ना, हम माई नानी एक कौन छोड़ते ना गई होते। माई नानी ना छोड़ते, नोनोक नानी मौसी हम ना छोड़ी, तुरंते गरियाई बुढ़वा के। निकाले जाए, करे। सरसई में बोकरी पड़ी हो तो नन यही का करत है? और उ कहाँ गए देखात ना हो? तोहरे आँख नाई बाटे, देख के चला आया, हाँक नाई सकत रहा। हाँ, क्या है तोहरी के नाई मोट बुद्धि हमार ना है। हमेशा तू हमरे पीछे पड़े रहा ना, तोसे ज्यादा दिमाग हमरे पास बा, ठीक बा ना? एके समझाइ ले, तोहन का समझत रे? हाँ? का मारत ही रे? तू ही मार खाए है। एक बात बताई दे, ओके कायदे से ना समझाए ले कहा थे। जाए तो बुढ़ऊ के बुद्धि ना हो, दिमाग ना हो, न जब मैं कहत है। ई बताओ, हाँ। जब 40 साल के होए तब ओकरे बुद्धि होए का? हैं? भाई लड़की की बुद्धि हो ना, तनका और 2-4 साल बीते त अपने आप सीख जाए। उहे तो हम कहा थे, जब 40 साल के होइए तब बुद्धि सीखिए, बियाह लाए तो होइ गए हैं। हैं, बुद्धि कहिया सीखिए? ज्यादा खाए पिए की वजह से ज्यादा बउस गई बा ना। और इमारत है तो उन्हें जौन एक हाथ कंट्रोल में खाई ले, नहीं जौनी दिन हमार जान ली ना कि सवार होए तो हम वही दिन हाथ ही काट दे। हाँ, ठीक हो, ठीक, कंट्रोल कर ले। हाँ, ठीक है। कहाँ? तब का करत हई? तोके देखत हई, तोहर माई मौस देखत हई।